ससुरा में कमावा करावत बाटेन माई। अरे मोरी माई, कौने घर बियाहवा तू करू मोरी माई, खेतवा में कमवा करवावत हेन भौजी। ए, ए, चल उठ, चल जल्दी खेत बोर। माँ बेटवा काम करता, तू बैठ के ये गाना गा बैठी हो। अरे बूढ़ा माई हमार कोरी कोरी सरसैया से मीजे रहीन बूढ़ा। अब मारला बूढ़ा मिजिए ना तो हाथ चला उठा। काहे बिटिया खेते में कबहु जिन जाऊ। गुचुर गुचुर खाओ तब। कबहु ना कमवा करवाइन हमार माई, सबसे कहे बिटिया हमार सोने के कुदार, खेत गोड़े बिन हम ना जाब। अच्छा, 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 अच्छा। चल, कुदार खेत गोड़ा, चल, उठ, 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 चल, चल। मन से चल। चल, मन से दुआ, चल। अरे मोरी माई, बड़ा याद आवत बाटै नैहरवा के। नैहर में खाई थारियवा न धोवे। सही बतिया कहै भौजी ससुर के रोटिया, अपने माई के हम दुलारी रहे बहिनी। अरे मोरी माई, जाई नहीं नदिया गाड़ा झोटवई ऊपर ऊपर मारे। कुल फैशन, कुल पढ़ाई लिखाई, कुल जहन्नुम चला गया। जा, जा जोन्हरी गोड़ा, जा, जा तू न पूछा, जा का सोचत हूँ। हाँ, जाते ही है। ये तो अकेले कुल खेतवा गोड़त बाटे, हमरे बस के नाई बात। एक्शन। फिर से, फिर से, कितनी बार नहीं? हमसे काम ना होए नंसी पापा। ई कोनो बात है? तोसे काम ना तो अपने लड़की से काम करो, हमसे काम करो, तो खाबो केवल? बताओ तो, तोसे काम ना होए? ठीक है? बोल ना पाए। कहिए, फांसा मारे। ये तो जिंदगी बाल का पहले खाबो। ये घर का इनका करकोर ना पाओ तो। लेकिन जब बियाह के अगुआ जब भेजे रहा, हमार मम्मी पापा कह रहे, हम अपने बिटिया खाली खियाए, दुलार किए, काम ना करे। तो गलती हुई तो अबू ले चली गई, और नहीं पता चली, हमें लगे तो। अबू बता रहा था, मुझे पूछ रहा कुछ। तार माई मारी ना मैं। मारी है ना, जब दिन भर हम सब कुछ जा, इके जा, वो कहिए, अपना जाना है। अच्छा, ये अब आज सोचता है, हवा कुदार रखा हो, उठा जरा गोड़ा। समझू? अरे, हम जाने तो ही तोरे घर, तू ऐसे ना बियाह वही ना करे होई माई। हाँ, तो ना बियाह करे तो बिगड़ा का भाई? चली जा ना, फिर हटे, तू मार के। तू हमें तलाक दे देता था वो भैया। तलाक क्या है? तलाक क्या है? अरे, दे दे, दे, कमवा ना होए हमसे। तलाक, तलाक ले कोई ना। हमरे माई की हमें पहुँचाई दे। अपने माई ले फोन में कह दे, अगर तोहार माई कही नहीं, हमारी बिटिया, हमारी बिटिया काम न करे, हम पहुँचा देबे। देखा, हम पहुँचा देंगे, हम पहुँचा देंगे। आ तोहार माई बहुत धोई धोई है, तो काम कर देंगे हम। हमार माई तोहे बहुत मानत रही, कहत रही, हमार दामाद बहुत नीक है। आज बताए ना, ना जान जाई हमार दामाद कैसन है। लगाऊ फोन ना, आपको कहीं हमार दामाद नीक बताए, नहीं नीक है। समझे? हम चले जाई घरे। घरे, घरे जाने का है या यहाँ काम करे? तार माई मारे ना, मैं घर से निकाल दे, कहीं भागे ऐसे। हाँ, अब तार माई घर से निकाले, कहाँ जो के सब हमरे बेटवा के लगे। हाँ, तो माई हमारी इतनी खराब ना है, तो हम मारे निकाल दे। हमरे आवत ना सिखाउबा का? हाँ, जैसे गोड़ा से देखा, उसी का गोड़ा। मारा जिन गलती हुए। अगर हम मार बोलिए हो, राती के मार कटाई दवाई दे रहा। हाँ? मर के वही तो। कसाई देखा थे तुम्हें। हम अपने माई बाबू को कहा, भाई, मार कटाई दवाई दे, मारे थे। हाँ, हाँ, जा, कह दे पहले, हम लोग कर तब कहे। कैसे पकड़ी हमें बतावा? अब एक काम बताने से देख के, देख। कैसे देखी? आँखी से। आँखी से। कुछ ना दिखाती है। कुछ दिखात ना बाटे? नहीं। तोर मुँह ना कहाँ बाटे? हेया बा। हाँ, हेया बा। का कुल जाम बा, तोहन दिखात ना बाटे? अच्छा, हे गोड़ी? ओका दिन गोड़ा। ओका बचाए के। एका काट निकाल दे। अच्छा, नहीं, जोन्हरी है ना ये। हमार ऐसे ना बोले थे। हाँ। हल्का हल्का कुदार मारा, बस। हमार सड़िया गंदा हो जात, साबुन लियाउबा? नहीं, अब तो तोहार देत रहन, कि देत रहत तुम्हें? हमार माँ आवत रहे ना, हमार माँ अटैचिया भर के दे रही, मैं बैगिया भर के। हाँ, तब तो ए रोवत हो। तब तू वही रहतू, तोहार माई हमेशा अटैची भर तोहार देतन, तोहार कपड़ा धोतन तोहार माई, कहीं भेज दिन तक। हमार माई धोते रही, तोहरे घरे आए, तू काम करवा। हाँ, तब आई हो। हाँ, दिवाली पर ये। सबकर मनसेधू मानत है, तू हमका नाहीं मानता ना। तू जिन माना, जाए जा, हमार किस्मत खराब बा। सब चाहत कि एक में और काज जैसे ठीक है, खटे, ना खटे तो कहीं आए हैं, फिर बैठे हैं तो। ये देखा, खटित नाहीं क्या? बहुत तू सब सताई लिया। हम रोवत रहा तो तू सब हमें बोली बोलत रहा बा। तो काम करो बस, बस। अब हम रोबे नहीं करब। हाँ, तो वो तुम चाहत हो। अब हम बिल्कुल ना रोई। एक गावा तो चार ठे सुनाई चला। तो सी कमाई का? हाँ, करबे सुनो। करबे सुनो। अब जितना बराबर पे रहबा वही हम और हम तोसे ज्यादा थोड़ू गोड़ा। हाँ, हाँ। एकदम हमें लग रही है। तो कमजोर पड़े तो का दबाए रही है। हम तोसे तेज है, हम कमजोर थोड़ू नहीं। चला, हम जोन्हरी कट देबे। काम करवावत है भाई, ससुर के रोटी बहुत सारी बा, हम सोचे रहे ना। मुंशी हटे। पापा का छुआ बात आए छुई ले रहे हैं। अच्छा, हम सोचे रहे ना, मनसेधू नीक मिल जाए, ऐसे का बोलते रही हैं, एक साड़ी का 10 ठी गई है, ए मन तो कुछ नहीं पूरा बा। हमार दीदियो कहाँ है? हाँ बेटी, जो, जो, तोर दुल्हा ना बहुत नीक बा। जहाँ अगुवाई कराए हैं भैया बाबू ना, बहुत नीक दुल्हा मिला बा। उनके का पता, ये आई के हम झुलसात हई, वो तो मजा ली। सबके निगाह में अच्छा बना रही, बोल रही, मुँह से क्यों चुआ था? अब उनके का पता हमार बहनिया कितने कष्ट में। आज की मेहरारू इतनी बड़ी बड़ी मोबाइल ले आई, हमरे लगे मोबाइल होत, त हमहू दीदी माई से बताइत ना, हमार, हाँ, ऐसे ऐसे हमें कहा थे, हमहू शिकायत करब। तू काम करे आए हो कि मस्ती करे आए हो? हम तोरे से बड़बड़ाए आए हो? करे आए हाँ, हैं। मस्ती करे आए हो। हाँ। अबे बिना काम के आज अपन यूनिवर्सिटी के चक्कर में एक साड़ी बदले दूसरी साड़ी ले चली जाऊ, पैसा फोकट ना होते, करबू तब आए पैसा। कहाँ से करी? हाँ। करत का है? बोली बोलत रहा। जिन, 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 जिन खा पिए, जिन करे, हमारे करे। हाँ, हम आज से खाना ना खाता है। हम तोरे बड़की माई से खाते हैं। अब चाहे जवन हो। गोड़ा, खेत गोड़ा तो की धार खाना ना खा। तब तक कौन सब करे ना? हाँ, मेरे को खटत है, मन से तो खाना ना है। हाँ, तो हमें जब कहे तो काम बंद कर, चल, हाँ। काम कर। हाँ, तब हम तो एक, जब हमारा ये बात बा, हम तो जल्दी, जल्दी, जल्दी सही थे। बहनी हमरे तरफ से बोला था। अब इससे ज्यादा का लेगा? जाइए। सड़िए तो ना मोरे आवत है हमरे। भाग जाए, हम भी ना होए, आँख फूल जाए, मोट मोट हो जाए, जांग फूल जाए, मोट मोट। हमें जो दवाई ले आई, हमको मोटा फूल जाए, ना देखा तो भाग जाए।